खड़े खड़े साइकिलियो मुरझाइ गए है नवरातम में यार। नवरातम खतम होइ गया है, चली यार देखी कि धंधा पानी होइ जाए, का नौकरी मिल जाए कहूँ तो दिन भर एक दिहाड़ी निकल जाए। काका चली? कहाँ चलबी तै? अरे बकरिया हेरे। चल ठीक है, हमरे साथे धक्का देत रहा पीछे, चल। हाँ, चला। साइकिलियो खराब है, चल जल्दी, रुक जा, बैठे दे। चल भैया। ओहो, खसी बकरी सलीम चिकवा हो, आइ गए सलीम चिकवा। आइ गए तोहरे गाँव में सलीम चिकवा। कहो भैया, बेचत आप बकरिया? हाँ, ना है, हम बेचब ओचब ना। अरे बेच दे यार। जब कहा थी ना बेचब ना। अरे बेच दे, हम तोका कोरावत बकरी दूसर लाइके दे दिए भाई। कौन फायदा है, हमारे यही रहा दिया तू, जा अपन दूसर देख ले। का गरमात आ, ना बेचबा जिन बेचा, दूसरे की गली में देखब। चला जा सीधे। सोचिन मेला के समय रहा है, बेच देते, पैसा वैसा पाइ जाते कुछ हुआ। ओ भैया, ओ बकरी, बकरी का ओ। ए, बेचबा? नाहीं हो। बेच दे यार। नाहीं यार, ना बेचब, अबे हमरे बेच दे, तोका 100 रुपया ज्यादा दे। नाहीं, हम ना बेचब। बेच दे यार। नाहीं, हमरे घर में केहू ना, ना बेचब ना। घर में नहीं ना, केहू को बुला दी हम, नंबर दिया, हम बुलावत ही। नंबर ना याद है। जा यार, तू कौन मनई है? धंधा नहीं होता सारे, पता नहीं सुबेरे के के मुँह देख के निकर आही, एको बकरी नहीं मिली। चे, यहाँ हो, खसी बकरी बिकाऊ। लागत है यार, घर में केहू हइयो नहीं ना, बकरियो इनके नहीं देखात है। तहन गाड़ी पीछे पीछे लाग है, तबे एको बकरी नहीं मिली। हम का करी ना? तो आज गांड रगड़वा देबे, यहीं साइकिल धक्का देवावत देवावत। आवा पीछे पीछे तू हमरे। अरे भाई, यह बा बकरिया। ओ काका, हाँ बकरिया बिकाऊ। कौन दाम लेबा हो काका? अरे यार, पहले देखा बकरिया, अब तू यार सही दाम लगौते नहीं, अब चलावा दे यार। कौन वाली लेबा, आओ बतावा। अरे यार, वह जो, वह जबरैया है। हाँ। ये जो बेचेंगे नहीं। का मांगत है, बतावा। हम तो मांगत ही भैया, यानी कि हम 3000 दे दिया। 3000 यार, 3000 ला तो बकरिए नहीं ना। भाई, देखा तो हमका ऐसे नहीं आए। 3000 ला ना, कुछ कम कहा दे। तोरे देखन में का आवा यार? 2000 कहा दे दी। ना, ई भैया, मार तो आज ना पटे पे। अरे यार, जब आओ तबे कम दाम लगाओ तो। 100 रुपया ज्यादा ले लिया। अरे भाई, ना, हमार तो है ना पट पाए भाई। अब मेला के समय रहा, बेच देख रहा। अरे यार, एक तो हम खाना खाते ही, और दूसरे यानी क्या बोला तू यार, चलो ठीक है। अरे, जोन कहा दे दी। नहीं, रह दियो भैया। जाओ, किराया लेके आओ। ल्या। दे दिया। 3000 खा लेती है, बता। रहा दे, रहा दे, फिर चलते ही दूसरे के यहाँ, फिर मिला जाए। हाँ, चला, ठीक है। चला हो, आओ, चलिए दूसरे के यहाँ देखी, ना बेची है। बकरी बिकाऊ है। खसी बकरी बिकाऊ है। ओ, बकरिया बेचबा? नहीं यार। बेच दे यार। कितना मांगत है? का लेबा बतावा? कौन वाली देबा? यही वाली देंगे ना। कितने के देबा हो? यह 5000 के। 5000 के ना लेब यार, और कम बताओ तो दे दी। अब आप पटबे न करे, सीधी सीधी बात है भैया, चलो निकल जा। अरे कहा 40-50 दे दी। उतना चरवाही तू का दिए के पड़ेगा। अरे चरवाही हम 40-50 कहत ही। नहीं, 5000 ओकर दे दिए, 50 चरवाही दे दिए। इतने कहा बकरिया है, का बा एकरे आगे? पहले यार पूरा बकरी बकरा है। कुछ हइये नहीं ना एकरे अंदर यार। अच्छा लाओ पैसा। 2500 देत ही, देत हुआ दे दिया। लावा द्या। 2500, हाँ, ले। गिनावा ओका। ले। लाओ, खोल लाओ बकरी। चरवैयो द्या। चरवैया है भाई, गिन ले, अरे, खोला हो। चरवैया। अरे बस कर यार, का हमका लूट लेबा का? चल, आ जा। चल। हेलो फ्रेंड्स, नमस्कार। वीडियो कैसा लगा आप सबको? वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, कमेंट करें और ज़्यादा से ज़्यादा हमारे वीडियो को शेयर करें। और हाँ, अगर चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें। धन्यवाद। मिलते हैं नेक्स्ट कॉमेडी वीडियो में, तब तक के लिए टाटा, बाय बाय।